करिए, प्लीज कमेंट करिए और थोड़ी अच्छी सुझाव और थोड़ा अच्छी जानकारी दीजिए। और कौन? ये हमारे आकाश सर हैं। नाश्ता कर रहे हैं अभी। अभी नाश्ता कर रहे हैं। हमारे यहाँ अभी सुबह हो गई है। सुबह नहीं, ये शाम का है और ये मेरा बेटा है। हम लोग भी थोड़ा सा खा रहे हैं। दूसरा भाई नहीं दिखावा, दूसरा भाई नहीं। चलिए, चलिए। काहे खड़ा हो जाता है, ना समझ में आता। और हमारी अभिनेता जो है क्या और जुड़े? क्या जुड़े देखा? अबे क्यों नहीं जुड़ा है? तब इन्हों आए ना, एक बैग आए। आप लोग देखिए और आकाश रे शो कॉमेडी जो है हमारा चैनल, हंसिए ना यार, हम बोल रहे हैं, ठीक से बोल रहे हैं। अरे चला तो लाइव यार। दोस्तों, आप लोग बताइएगा कि हाँ, ये शो कैसा आप लोगों को लगता है, और प्लीज थोड़ा कमेंट और लाइक जरूर कीजिए। हेलो दोस्तों, आप लोग कहाँ पर हैं? आइए यार भाई लोग, जुड़िए जल्दी से। आवाज यार, कहाँ बाटे तू सब? बैक कैमरा ऑन है? नहीं, बैक कैमरा ना ऑन है, लाइव चल ना ऑन है। अच्छा। बैठ जा, बताई तू। कहाँ से लाइव नहीं कर यार। पकड़ा। जुड़ते नहीं हैं। जुड़िए तो फिर जुड़े के बाद का करब हम? बोले के हमको पड़े खा। ऐसे बोलते रहे कि जब ना बोलबे तो का बोल? अरे बोले ही यार, बहुत लाइव करे ही, कोई बात ना है, लेकिन अब ना करब। देखिए, हमारा पंखा डुगडुगा रहा है। अब भाई जुड़ जा, तमाम मनई धीरे धीरे चल रहा है। हो गया, बंद कर दे वीडियो, हमारा बंद करा। 1 मिनट बंद कर दो। देखिए, ये जो भाई चलता है, ये वाला होगा ना। आए यार, लाइव चलता है, वो दिखाए। लाइव चल रहा है। या नहीं, पूछत रहे ना, जिन गरे हैं के लगे। आवा जे यार, कहाँ हा तू सब? आवा, मजा लीन जाए। आवा, सलाद खवाई है देखा। आवा जे भैया रे, आवा। भैया, हम टमाटर खाई। निकाल ले भैया। टमाटर ज्यादा अच्छा लगे हमको। जौन पसंद हो निकाल ले भैया, अरे आवा लेकिन। भौजी अरे बढ़िया। हो गया ना? डाटा नहीं चलता का? हाँ, देखा, अब नेट ना चलता, हम देखा कहीं दिखाता हूँ। बबीता, लाइव में आओ। हमारा चाहिए खत्म हो गया है, हम घर में जाए तब। का खत्म हो गया? तो जुड़ते नहीं हैं, सब सोवत हैं। तो वहीं 3 मिनट, 4 मिनट चलाए रहे, आए रहे मनई। अब भाई जुड़िए तो एक बैग ढेर मनई जुड़िए, जानते हैं ना। चलने दो। एक जने कमेंट करा पहले, क्यों? तू ही पहले कमेंट कर। आवे तब तो हमें सोआ नहीं करता है। कैसे बात कर रहे हो यार? हमारा चैनल एकदम फुल खोला। खुला है। घरे जाके मत बोल के आए, हम सलाद खाते हैं। म्यूजिक कहाँ है, मन? हाँ? म्यूजिक ही कहाँ चलती है? ये भैया, ये म्यूजिक जिन चलावा आप। रात हम लाइव ये बंद कर लेगा ना, तो रुक जरा, लाइव जिन कर ले, हम देखा। कॉपीराइट कर देबो हमारे म्यूजिक की वजह से। ब्लूटूथ लैपटॉप में का है। अरे यार, हम जात ना तो खत्म कर जाओ सही में। ले। हम जुड़ जाए कौन चीज तो ऐसा लगे रहे। अरे यार, का सो? बोर्डवा हटाए थे का? का हटा दी? बोर्डवा चेंज किया का? जो मनई नहीं वो वीडियो में, वो आदमी नहीं रहेगा। तो एमा औरे जो है ये है, उन्हों कहाँ है? नहीं तो ओमा एक ही ऑप्शन है रहन ते, एक जने के लगा दिन, हमके क्यों बेकार ना लागे ना। हाँ, एक एक क्या लगाए, क्यों अगर लगाए तो सबके बेकार लागत कि उनका लगाए, हमका ना लगाए, एकर बंद करते ही लाइव।